भौजी तोहरे बहिन के जवानी सबका घायल करे, लइकन सन के पागल करे हो। ई बताओ कि पिलुआ का कहाँ लेके चला आए, चलो चलो घुमाए लाओ। यार हम कहा चलो हम सब चली थे घूमे हो, घुमाए लाओ जी, मूड फ्रेश हो जाई हो। देखो तो कितना स्मार्ट लौंडा है। बहुत बात है यार। वो तो चलो ठीक है, काम करो, आवा का घूमे, चलो घूमा जाए। उन्हों ले चला कहाँ? हाँ, चलो। चलो सथवा। चलो। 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 ए भाई, एक बात बताई, हमरे भाई डर बहुत लागत। डर लागत है? बहुत डर लागत है। चार जने हो भाई, सथवे सब रहो भाई, हम अलग न कि हम बहुत डराई थे। एक बात तुम्हें बताई भाई। भूते के डर लागत है भाई। एक बात तुम्हें बताई। हाँ, डराई थे हमहू बहुत है यार, लेकिन कुछ कही तो नहीं है, लेकिन चलो कोनो बात नहीं, चली तो घूमे आए तो घूमा जाई, डराओ चाहे जो। हाँ, चलो। एक तुम देख लीजिए। अरे ये कुल कहाँ घूमत है यार? संजय दीवाना और सूरज दीवाना भैया, ये सब बहुत डरात है यार। हाँ, चलो। और सुनो बताई, ये सब आए हैं, संजय वही का है और ताले किनारा है और डरवावा जाए। और ये सब बहुत डरात है, और ले पता ही पाउडर रखे हैं ना, आज हम ले आए रहे हैं, हैं? ले पाउडर लगाओ, लगाओ पाउडर, ए लगाओ भैया, लगाओ, तुम लगाओ, अरे लगाओ, कसके कसके लगाओ यार, लगाओ। अरे भैया लगाई लियो यार, लगाई लियो, हैं? और भाई सूरज दीवाना और संजय दीवाना, तीन जने आवत है, तीन चार जने, अब इन्हें सबका देखो का हाल करा जात है। बढ़िया से लगाई लियो भैया, और एकदम भूत बने खाए, हैं, और सबका चौंकाई दिए खाए। यही में अरे भैया, हमरे सबके पोते दिए तो अपनो तो लगाई लियो। अरे भैया यार, चलो, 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 बताइए, जल्दी चलो, हम लगाई ले पास। भाई, जल्दी चलो, हम लगावत चली, हैं? चलो, चलो, हम लगाई। हाँ, हाँ, मुँह लगाई, मुँह लगाई। चलो भाई। वाह! अब तो डर रही है भैया। अरे बाप, तू सब तो सही लागत है। चल भैया, आज हो जाए, चल। ए भाई, ए। भाई, पहचान तो ना जाइए भाई। अरे भैया, हम तुहे नहीं पहचाने, इन्हें नहीं पहचाने, तो वही सबका पहचाने भैया। अगर आज उन्हें सबका डराई दिया कर। सूरज, का हो भाई? बताओ। हाँ? तो घूमत घूमत बहुत दूर चला आवा यार। हाँ भाई, बहुत दूर चला आन, हमरे तो बड़ा हमार गांड फटी है। भाई? डर के मारे। मन कहा तो सथवे रहो, दूर न होए, बहुत डर लागत है। हमरे बहुत डर लागत है। ये तो ई पेलुआ के ले आयो है। ये का ढकेलुआ काकरे उठाए ये का सथवा लिहा रही नहीं तो हम और डराई। चलो बताइए। हैं? चाटुआ देखवा आवती, चाटुआ। White, white. हमें बहुत डर लागत है, हमारे तो फाट गए। चप्पल निकाल लियो, ताकि दौड़ाओ तो भाग चलियो। चली, टमाटर में। हमें बहुत डर लागत है। एक काम करो, ये अभी पेड़ दिखाते चले, करते वो बैठ जाओ, जा। ए, चल भैया, चल, कोई मिला, चल। चल, चल, आगे भाग जाते हैं, पिलुआ, चलाओ, चल, बस, ऊपर चल। यही पिलुआ लेके चल दिया था, चलो, ले, पिलुआ लिया, चलो, पिलुआ लिया, चलो। यार, बहुत डर लागत है। अरे अम्मा, अरे अम्मा। এইবারে তোকে খাবো, অনেক দিন তাজা। ए, सुरजा, सुरजा, चुप बताई। ए, सुरजा, सुन बताई। हाँ, सुन बताई। हम पढ़ी तो हनुमान चालीसा, हनुमान चालीसा। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर, राम दूत बल बल धामा, अंतिम पुत्र। अरे, ए, वाहिदा, हमारा दादा तो चल रहे रे। मेरा दादा को मारा था रे। भाग, भाग, जल्दी भाग। अरे सुरजा। अरे भैया, ए बे, सुन, हमसे महकन डराई गन। ये तो मंसूर और वाहिद और मुनुआ रहा यार। हाँ, हो, ये तो सब गँवई के हुए यार। ये काम करो, ये डरवाई चल पीटा जाने। चलो, चलो उतर, मैं डरवाई संभाल के करे जो थर थर आई उठा यार। चलो डरवाई। अल्लाह जाए ना हो सके। ये अल्लाह जाए। डरवाई नहीं, मार डरवाई। भाग, भाग, भैया, भाग, भाग, जल्दी भाग, जल्दी भाग। चल उतर। डरवा तो आओ, भाग। उतर। जहाँ जाइए, तहाँ साथ, साथ। उतरो यार जल्दी, भाग जाओ। तो भाग जाए। जय बजरंग बली। अरे सारे भागा जाते हैं कुल, हम ऐसे उतरी फंसाए दिहिन कुल हमें। अबे सुरजा, जल्दी आओ। पहचान लीन कुल। अरे यार मोनू भाई, वो बतिया तो ठीक है, पहचान लीन, और कहूँ मारा ना जाओ, ई शुक्र मनाओ। हाँ। हाँ वाहिद भाई, और उनसे सबसे बचे क हुआ है तो 2 दिन ताई गाँव छोड़ दियो, नहीं सारे कुल इतना रिश्मा है, डराए दिन कहूँ उन्हें सबका हार्ट अटैक ना पड़ जाए यार। भाग चलो भैया, भाग चलो। भाग चल भैया। भाग चलो। अरे पकड़ पकड़ जात है कुल, आज इन्हें सबका होश को उल्टी दियो। अरे वाह, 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 भैया। अरे वाह, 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 भैया। ए भाई। डरवाई नहीं भाई, मत। बहुत गलत काम किहिन ई सबे। डरवाए के चला गया है। हमार तो हालत बिगड़ गया, पेड़वा में बाझ गए ना भाई, हम उतरी नहीं पावत रहन। अरे वाह, वाह, भैया। अरे देखी भैया। पकड़ नहीं, भाग। अरे भैया, अरे भाग रे भाग, अरे भाग। ए, सुन बताई, ये सब बहुत गलत काम की बहुत भाई। गलत काम किहिन भाई, डरवाए दिहिन है, हमरे तो डर के मारा लाग गा सुसु। सुसु लाग गा? हाँ। सुन बताई, हम यही में डराई गए भाई कि हमारे एक बड़ा बड़ा रोंगवा रोंगवा खड़ा होइ गया यार। अरे पिलुआ हमरे ऊपर ही चढ़ गया, रात में डराई पकड़ो, खोस के उल्ट दी, बहुत डरवावत। भाग भैया, भाग, भाग ले भैया, वही सब खुनियान है दादा, वही सब खुनियान है, भाग ले भैया, भाग। पकड़, पकड़, पकड़। इतना बुरा डरवाए नहीं यार, ये तो दोस्त में दुश्मन हुआ यार। गाँव के दोस्त साथे गोली कंचा खेलत रहे, डरवाए दिन यार। मार डारे भाई, अब मिल गए गाँव में ना तो पक्का मार डारे। पूरा चलो बताए। हमें बहुत तेज डरवाए भाई। तुम्हें? हाँ। ये हमरे पिलुआ डरवाए। हाँ। साथे चला आवत है ना, मना करो तो मना नहीं करते। साथे चला आई है तब का होई? सुनो बताई। सुनो सुनो बताई। चलो, अब लौट चलो। हाँ। ये सब मिली है ना अब। ये सब गए, गायब है, पक्का है। चलो। तो लौट चलो, मिली है तो रियल आ जाए। चलो। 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 मिल जाओ भाई, मार डारा पक्का है, खोस को उल्ट दिए। हाँ, डरवाए है ना। तो मजा आया हो दोस्तों तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो। वीडियो शूट हो गया है, आप तो देखे ये वीडियो बहुत मेहनत से बना है यार। भैया भूतवा हमहिन बना रहे हैं तीन जने। लाइक कर दियो, सब्सक्राइब कर। सब्सक्राइब ना है बे। सब्सक्राइब। सब्सक्राइब कहा जाता है। सब्सक्राइब। मंसूर भाई बोलो यार, सबको बताओ। भैया, हाँ, लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो और हम भूतन का आगे से आगे पहुँचाओ। तो मस्ती करने की आदत है यार, वीडियो शूट हो गया है। ये बताओ। हाँ भाई। वीडियो शूट होइगा, बहुत मजा आवा। ई का होतारी एंटीना काहे बनाया? यार, ये बहुत बुरा बताए तो है, बहुत दुख भरी कहानी है यार, बताए नहीं सकी थे, गर्मी बहुत ज्यादा होइ गई यार। लेकिन बहुत स्मार्ट लागत है, भूत का एक्टिंग किए थे ना यार, बहुत ही अच्छा लग रहा था। हम तो सही में डराए गए यार। नहीं, चलो। सही है, हमहू डराए गए ना भैया। चलो, तो ठीक है। का बताए? तो आप सबका वीडियो अच्छा लागो भाई तो प्यार दुलार बनाए रखना और वीडियो को लाइक कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना। टाटा, बाय बाय, लव you.